घरे से अब। घरे देखा जिन परे सारे, जा कमा बहरे अपन कमा खा। अरे यार, पूरा गांव बदनाम कर दिया सारे, नालायक हो गया है एकदम। राम, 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 राम। राम, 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 राम। का रे खर्चेलुआ? हाँ बाबू। आज स्कूल जाबे का रे? जाबे। जा भाग, तैयार हो, स्कूल जा। ओकर आय दी करे के, ओ काम कर लेब, जा तई भाग। ठीक है। अरे स्कूल ना जाए के, इहाँ बैठे हैं, काम बिढ़े हैं। राम, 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 राम। जो 9 बजे वाला बा, स्कूल ना जाए के, उम्मे झूठे लिबिरी गोबी करे है। हम कही बाबू ओका साफ कर दी। साफ हो जिन कर, जा पहले तैयार हो। ठीक है। 9 बज गया बा, वहाँ स्कूल में पीरियड चलत रहे, काव करबे ताई? काव करब, जा बैठ जा। चल जल्दी तैयार हो जा। राम, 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 राम। राम, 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 राम। राम, राम, ये क्या है? राम, राम। राम, जात ही बाबू। खुश रहा बेटवा, मन लगाई पढ़ा। ठीक है। ठीक बा, जा, आराम से जाया। राम, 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 राम। बाबू रोज पढ़ाई करत रहते हैं, हमारे एक दिन जाए के मन लाग गया। बहुत जोर गुस्सा आया बाबू के ऊपर, पीछे दंडा करे रही हैं, जा पढ़ाई, जा पढ़ाई। इस जौन पैंट सिया है जैसन प्लाजो, ऐसे बढ़िया सारे के बोरा सिया दे होते, उहे पैंट चला जाए। बाबू का बे सचिन में, ते स्कूल न जाबे का? स्कूल ना जावे हम। काहे के रे? स्कूले में आज विषय चेक होए, तोके पता नाहीं बे? नाहीं, हमें नाहीं पता है। जेके विषय न पूछे ना, ओके मुर्गा बनाई ही। मुर्गा बनाई ही? हाँ। जाई घर से टाठी लेते आई। बाक सारे, यार निजाक मुर्गा बनावत हैं, हमारे ही 20 सोटा। आयो रे माँ। एक काम कर, चल अपन चली गोली खेलाई। गोली खेलाई? हाँ। ले बाटा? हाँ। हमार तंती रखबा? चला रखब यार। ठीक है, चला। रुका, अबे हमार पारी है। चला, चला। चला दही। अबकी तोका हम फुस्सी बना देब एकदम। भगाई देब घरे अबकी तोहार जीत के हम। अरे, वो तो पता लाग गया बाकी। देख्या, रखे रहा बड्डवा तो अबकी तोका उड़ाए हम। ए भैया, हमें से कराई ले। अरे यार, तू सब स्कूल भाग भाग आई, गोली खेले आई है। अबे खर्चेलुआ, तो स्कूल ना आइए। हम स्कूल ही ना गए आज। अरे वहाँ ताला वही ने तोका बताई फिर। बाबू कुछ न कहिए, बाबू साथ मिल के गोली वोली ले आज गया कि ना तब? गोली ले ही यार। ले हाँ। हाँ। चला फिर उठाई लो, तू आपन ले ले, हम आपन ले ली, तब इन्हों से कराई ले बजा। चला ठीक भाई, मैं हाँ, उठा ले। सचिन भाई, बद्दा दिया यार। तीन तीन होए। तीन तीन, दू दू खेला यार, दू दू। नहीं, तीन तीन खेला। तब का रस्सी गोली ले जाइए, हाँ? खेला यार, देखा जाए। चला। चला, हम आपन तीन धर हार गया यार, कुल जीत लेन, तीन ठो बची, खेली जाई घरे। ठीक है, ठीक है, जल्दी आपन तीन रखे। ले लो। यार, तीन ठो और देबा यार। दे तब यार। ये मन में ता जल्दी जल्दी जा, चली। इनका तो कहा, वो काम उठाई दे भैया। इनका तो हराई, जल्दी चली घरे। तो रुका, बतावत है के हारे के जीते। चला। चल कर चल। अग्गा ही। अग्गा हम है। अग्गा हम है वो। अग्गा हम है। ना निकली। ना निकली। अरे यार, हम फंसता हो ये हो। और का तू फंसता? अबे के रे? पगला तो हमार निकली है। गोली दा हमार सचिन ना एक हाथ मार दे वहीं। बाबा, एक ठे और निकली रे, दू ठे दे। यार, बहुत चोर है यार। हाँ यार, ई जब आए हैं तब तो गोलिये कम हो जाए। अरे यार, लेबे करे यार, चोराए ना। करवाऊ। अरे हाँ। तोहरे पास गोली ना तो का हमारे भगाई तब इनका से, इन्हों से लूटी। अबे साले। सामान निकल ये तो खुदे दे दे। ये आ गज गए। गज गया, ले जा तू, अपन बड्डा उठा ले जा, अब घरे, अब बिहान गोली वोली लेके आया तू। अबे हम तुरंत ही आवत है गोली लेके, यहीं रहा तीनों जने। हाँ, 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 ठीक है। ले आवा, चला हो। चला हो गा। एक निकली गया। हाँ, हाँ, हाँ। मैं क्या आता यू? ना ले बेन करे, नहीं हम गचब। देर के मारा, दूरी दूरी दिन। भागत, जा लगे आवा, तब बताई तोका, चला ही रखे। चला होगा। चला। चल भैया। ये निकली बे। चल, चलू, तोहरो निकली बे हो। और का, हमार निकली दुइ गोली। हाँ। अरे तोहार। ये यार, ढेर निकाल, हमार पाँच निकली बस। हाँ, का निकली वो? हकेलू? हमार दो, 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 दो। चला बतावा। चला, यहीं बैठ। ए, हो गए। हो गए। चला, दे, कुल दे। दादा, कुल दा। ठीक है, बेटा, जा घरे। कुल दा, कुल दा, कुल दा। आय। रुक, रुक, रुक। कहाँ हियाँ रे गोली खेल दे, त स्कूल जात रहे। स्कूल में छुट्टी आए बाबू। चला, अपना से चला, छुट्टी आए, अबे हम स्कूल से लौटे आई, मास्टरो पूछत रहन कि खर्चलुआ ना आई स्कूल हुआ। मास्टर ना, मास्टर आज छुट्टी बता रहे हैं। हाँ? छुट्टी बता रहे हैं, हमसे का कहा था स्कूल में? तू स्कूल में करा? स्कूल से ऐसे आवत रहे, रास्ते से हमसे मिले रहन, पूछत रहन। ये फंस गया सीएम। बाबू, हम पढ़े ना आइए। काहे ना आइए रे? सचिन में रान में सारे चला गोली खेले। ये गोली खेले, हम तो कहीं जाता है, मार बेटो पढ़े लिखे ध्यान लगा के ये गोली खेले आई है। सारे एकदम आवारा निकल जाता है, नालायक। दो लड़के लिए आए कि वही नालायक बन गया एकदम। उन्हें नवारा सारे कहा बाबू। अब बाबू ना टहरा, अब ना टहरा। चल, चल। अरे, ना, यार, भाग ले, भाग ले, भाग ले। भाग ले। चल, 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 आओ, तेरे को बता दी। यहाँ गोली खेलता है। यहाँ गोली छोड़े हैं सारे। चल घरे बताए तो का। सारे एकदम बहल्ला हो गया था तू। मारे यहाँ नरक कर दिया। अरे सार इतना गोड़ पिरात रहा था, यही मारे नरक कर दे। खचलुआ? हाँ बाबू। सारे पढ़बे लिखबे कि नहीं रे? बाबू पढ़ा। साफ साफ बता दे, पढ़े लिखे को बता, ना नाम हम कटा, हम घरे बैठ हम लिखने आए। ना बाबू पढ़ा। अरे, चल पहले कपड़ा उतार, चल। ठीक है। स्कूल ना आइए, का करे रे? बाबू चला गया। गोली खेले। कपड़ा उतार, कपड़ा उतार जल्दी। बदले रे। हाँ बाबू, बदल ले। खाना वाना खाबे? खाना वाना ना खाब, दिन भर में एकदम खाबे करी थी। ठीक बा। खेते में बहुत घास होइए बाटे, चल धान निराव तई। हम ना जाब निरावे उरावे। काहे ना जाबे रे? अच्छा चलता है। अरे इस पढ़ाई लिखे ना जाबे, ये सब करा। धान निराव चला, आवत ही हम देखी थी। ठीक है। और कतौ इधर उधर जिन जाए, बता देते सीधे धान के खेते में मिले, आवत ही हम देखी थी। बताए था तार गोहराड़िए तोरा। माँ बूढ़े होते तो हमका खियौबो करत, सुरती उरती बनाए गोटका मिलाए के। हमका अकेले छोड़ के चले गए, सब कुछ हमइन के करे के पड़ता है। भगवान हमका काहे ना उठाए लेन पहले। और तय भगवान हमका ही छोड़ देहन। जाए देखी खचलुआ कितना निराश धनवा। यार नालायक हो गया एकदम। स्कूल पढ़ते ना है बे। का बताई। चले बियान लाई दवाई, खचलुआ दवाई दी। नहीं निरावत निरावत कई दिन लाग जाए में। बियाने दवाई लेके आई, खचलुआ दिलवाई थे। सरवा कहाँ चला गया, दिखाते ना है बे। ए सरवा कहाँ रह गए रे? खर्चलुआ? ए खर्चलुआ! खेतवा में ना आया सार। मारे सार नरक कइ दे पूरा। कहे चल धान निरा ले, धान निराव ना आए। का जनी कहाँ रह गई सार? का अकेले चली जाए, अकेले जाए पहले। जाए देखी सार कहाँ रह गई। का बताए हम लंगड़े गोड़े कहाँ, कहाँ टहरी। का खचरुआ मारे नरक कइ दे पूरा। लंगड़े गोड़े हमका इधर उधर दौड़ावत है सार, कहाँ जनी कहाँ चला गा। चली देखी सार केकरे घरे बैठे बा। पूरा गाँव हेर जा, देखाबे ना के। हाँ? अरे बेटवा सचिन, हाँ चाचा। खर्चेलू के देखे का? बोले चाचा गोली खेल दे, गोली लिया के लगा, बस मिले ना आए। हाँ यार, वो लिया गए, ओकरे बाद हम कहे चला धान निराई आवा, ओकर भेजे रहे धान निराव, का जानी कहाँ चला गया यार। यार समय साथे ना आए नो। चला ठीक बा, अगर आवे बताया तो। ठीक बा। फोन करे हमरे लगे। ठीक है। का जानी कहाँ घूमत रहा, नालायक हो गया एकदम। हो दादा, हमरे बाबू के इतना बड़ा अंगना रहेस ना, ओमे तीन चार गाँव के बारात बैठा देते ना, तब न उभरते। अरे भैया, तू सब बात छोड़ा, हमरे बाबू के इतनी बड़ी लग्गी रही, बदलन खोद देते न, पानी चुए लागत रही। कहाँ हो? तोहरे दलनमा में। और एक बात है, हमरे बाबू के ना पूरा गाँव भर में दबदबा चलत रहन। तोहका सबके हम और का बताई, बतावा? हाँ, चलुआ, आप कुछ जिन बताओ तो। यहाँ का करते हैं? कुछ नहीं बाबू। यहाँ गप मारते हैं? नहीं बाबू। तब का करते हैं? बस ये से बतलात रहे रच के। का बतलात रहे? बस ये बतावत रहे, हमरे बाबू बहुत बड़ी बड़ी लग्गी है। फेंका था यहाँ आके? का करे हम धान निराव करे रहे ना? हाँ बाबू। काहे धान निराव ना आके है? जाते निराय है भाई। अब का जाता? अब तो समझो ये। चल घरे चल। अरे घरे चल, तो सारे एकदम नालायक हो गया है। कौनो काम धंधा सुनते ना या चल कहाँ कहीं। चल तो घरे बताई था आज। अरे यार, सारे। पीछे पड़ा रहा थे। आराम से ना चलाओ गाड़ी तो फिर। का जरूरत है भागे के, हाथ गोड़ तोड़े के? अरे। ले, चल भाग ही घरे से अब। घरे तो खा जिन पड़े सारे, जा कमा, बहरे अपन कमा खा। अरे यार, पूरा गाँव बदनाम कर दिया, सारे नालायक हो गया है एकदम, हमारा निकल गया है। अरे आज के बाद आ जिन पड़े जब तक कमा के आए यार।